काहे मार दिया है? काहे मार दिया है? काहे मार दिया है? हैं? का भा? मार दे सारे, मर जाएगी हरामखोर कुत्ता। बाबू को हमरा छोड़ दे, बता दे। एक, एक। मर जाए तो फंसाओ दे, तो मर जा तू। हमरे बाबू मर जा तू। मर जा। चिल्लाया जिन ना, ये लठिया मुहना में डाल दे। बाहर लगा दे बाबू, बाहर लगा दे। कौने वाले मारा था? बुला, बुला दे, बुला दे, बुला, बुला। शांत रहा तो हम। अरे राम हो, अरे हमका तो मारा था, अरे हमका तो मारा था। अरे बहन। भैया बार ओर झार ले ही, चली देखी कहाँ है चाचा हरी। सब एकरा, ओए। हाँ भाई। कहाँ तही? हाँ। कहाँ गए चाचा हो? हाँ? कहाँ गए चाचा? पता ना, हम सोवत रहे। कहाँ तही? हाँ। हम तैयार भाई, चलहिन का? चाची? ना कर बाबू बे। का भैया? ओ, चाचा कहाँ गए? करन के तुम पियरा तोरा छोड़ के रही। अच्छा। आज ना बे। हाँ? कहा थी चाची हम तैयार। सुनबे ना करता, यहाँ करता। सोवत हैं, का बताई? हमरे पता ना। याद गए ए, ना हाँ, ये। का रे, ए, तोका काव कहे रे? अबे उतारे आए बाटू, हैं? पता नहीं कितना ही सोवत है। पसंद के सोवे कह दे बस, कुछ कीन ना होता है। रात में हम सोए ना पा रहे, मच्छर। का करत रहे? मच्छर काटत रहे। लइया रखा, अब जा तैयार हो जा, चला जा। हाँ, चलता ही भैया। चाचा? आ गए यार। अब तो हमका सोबइन में ये आवत, बस खाए ले सोबे दिन भर। कहा थे चाचा? हम तैयार हुई ही, आवा चला जाए। हाँ, चलते ही, कपड़ा पहन ली, बस चलते ही। कुछ करे के ना है। या इतनी पियरा रही ही, और तो आई के रही है, किनरवा, किनरवा रही, ये बड़ा नीक है ना। पहिल बात तो कहा जब जाए के रहन तो वो आवत बादो हम तोड़ लाइत ना। झर जात यह है, तो तोड़ ला हो, तो तुम्हारी पूत बहुत नीक है ना। जा कपड़ा पहन ले, नीक ही। अबे नहाबो करबे हम जान। नाही, नहान धोवा ही यार। तो नहान सब रही। जा तो हम कपड़ा पहन ले बस। पहने। ठीक है। बहुत हलबुलाना मेहरारू बिना, लेकिन तू जितना हलबुलाना शायद आ। अरे का करी यार, तू ही बतावा। अब नाही, देखा कई दिन तोरे खिया रही, पहले ही बतावा। आज नहीं कल तो कहीं दे जाबे यार, उ सब ना है ना। अब ज्यादा दिन ना नीक लागत का तो यार जानते। अपने मन से जोड़ लेता है कि आज नहीं तो कल कहीं देबे। अरे हम कहते ही रोज रोज तू हमका कितना दिन आखिर में खउबे, पहले ही बतावा। न कमाते ही, न खाते ही, कुछ खाते अकेल जाते ही, न कुछ करते ही। हम तो कराउब ना तोसी, अब गेहूं वहूं कटवाउबे का भाई, खवाउबे यार, सब चीज करवावा जाए तू। एक काम करा। और एक चीज जानता है कि ना? का हो? बताओ भी ओकरा ना बगैर करे खाए के ना चाही, जान, एका उ होइ जा। अब जौन होए पाओ, छोट कई देत रहे हैं, अब वो कैसे वो आ जाती, बस भैया जानता आपकी हम बहुत टाइट रहबे का जान ले। फिर चली जइहें टाइट रहबे तो। अरे टाइट के मतलब बाटे कि उनका ना टाइट रहबे। हाँ। मतलब अपनी भौजी है, बात न करे देब यार, का जानता है तू? उनसी होइया अलग, अगर मेहरारू रखई के है ना, जौन चाल चलन है तोहरे भौजी के ना, जैसे तोहरे भैया हुआ हा, ओए हियाँ, वैसे तुहों के वही बात है, छुट्टी पाई जाबे। ऊ जमाना चला गा, अब की आवे तो देखा हम का करी थे, अलगे रह, लइके रहबे उनका हम। एक्कन तो ना रहब, तोका बता देते ही, अपन बनवे, खाएं। देखा था, बुढ़ऊ आए हैं, जाए के नामे नहीं लेता है। ना जइहें, बहुत कलाकार हैं, जानते हैं कि नहीं? कलाकार तो हइये हैं, उन्हीं सारी गंगे खुदाई है, तोका हम बता देते ही। जौन जौन कहा दिन बुढ़ऊ, वैसे अब तो जैसे बुढ़ऊ हाँ, वैसे इनके बिटियो। हाँ, एक्के, लेकिन कंठ दुइनो जन के एक्के तरह, लेकिन चलत है। जितना इनके, उतना ही उनके चलत है। हुआं लेकिन ज्यादा जिन बोले बाबू रहिए, ना, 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 हम बोलबे न करब, तोका बता दी, चाचे कह दे बोली है, हम बोलबे न करब, एको शब्द न बोलब। सब खोइए। नहीं, हम बोलबे न करब। देखा कैसे। चाचा आवा। हाँ, तो जा। इही में कहत रहे हम अपना के ले, जौन बतावत ना रहे ओह दिन। त का करे ना आले हा? जौन हम लाई लेब, त उहे इनका नीक लागत है। ओइसे चाचा, एकदम जान ल्या, जमा के चलता है। कागज निकाल दी? नहीं, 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 कहीं, कहीं, कहीं। लुंगी में चला जाए। अरे नात बात खिया चलता है, तो लगा के चलिए और का। चाचा? चल, तही यार, पहिरे देबे। बहुत हलबुलाना यार, सही। रही। अरे का करी भैया, जानता अब। जानता है, लिया के आवा अबकी। हाँ। और रहा ढंग से जे बोले, मुँह लग के मारा हूँ। अरे कहत है छोटकऊ जा जिन। कहाँ न जा? कहाँ न जाई? जहाँ जात बाटे हम। तू आपन काम कर, हम जाते लिया आपन मेहरारू, ठीक है? हट जा, अभी ये कुछ कुछ जिन करा, चला हियाँ से निकल जा। चली तो जाबे कर। हट जा। तोहरे कहे अब कुछ न होए, जौन सोचत है तू, हाँ। छनछनात में हाँ। छनछनात ना, जे जोकिया नमको डाले छनछनात हो, हाँ, तो वैसे ये छनछनात है। हाँ, लगती ना है। ए! हाँ। चली। चली यहाँ चलते इनके भले रहत, मान ला कुछ बात ही चीत भे तो। जा वहीं मान ला, इन्हें कई जने हो गया। एक चीज कहत ही। हाँ। हम हुआँ बोलब ना, लेकिन। तू जिन बोला, चला, दुई गाड़ी ले चला ना, कहिए ले चला कि हम तो भले रहे यार। चला, चला, चला। चला, तू निकारा का अपना। आवा। बहाना हमहू घूम ले, उहे बराते गा ही। चला, आवा। आवा यार। जानता भाई करा? हाँ भैया। अबकी हम जानता एक नियम सोच लेहे ही। बतावा हमहू का। जानता है? अबकी हम लइके अगर आउब ना, एक कमरा में लइके रहबे। हाँ? हाय जगाड़ू, रोकत है जिंजा का तो मनता ही नहीं यहाँ। बाबू। हाँ। ये मनोजुआ। हाँ। जात है लिया आवे। और अपने से ना जात। उहे पट्टीदरवा दई छरकनाथी सब करवावत बाटे। उ लिया के जात बा तैयार कराए के। ए बिटिया, काहे डरात या तू? काहे डरात या? डरात नहीं यही हम। उनका, अबे तू ही मरवाए रहू। उनका हम जब तक ये बैठा ही राय न देबे, यो समझ लू तू। एका तो हम सोचे नहीं बाबू। वो जहाँ जहाँ जात हो, हमार कम पहचान नहीं, कोर्ट कचहरी चाहे जहाँ, थाना अदालत चाहे जहाँ लड़ लेइए। इनका तो हम ये राय न दे बिटिया जब तक। वो है बाबू, जैसे जैसे कहे ही बिना हम वैसे वैसे करता रहे हैं। हाँ? अब तोरेन हिसाब किताब से हम चलबे, ओकर रहाई जिन देहा बाबू। हम कहत ही कुछ नहीं, और जौन अगुआ ना, जौन सथवा जेकरे जात हाँ, ओनहु के दिखाई देब हम। अरे जात हम मार जूता उता लहाए के जना ससुरारी जात हाँ अपने। जाए दे, अगर हुआँ से ना इसे एम्बुलेंस लदवा दी तो कहू तू वही जाएंगे लदवाओगे इनका। जाए इनका दिखा देब अब कितना नाच होत। जाए दे दाई पर ये माइक धरे रहे, जैसे हमरे साथे करत है ना, ए दाई झरुक नाती जात हैं लिया लिया आ के करी है ना, ऐसे नहुक सथवा होई। हाँ? ये जान ले, हमरे बिटिया का अगर करेजा अगर ना जुड़ान, तो जान ले कि इनका सब काम जिए न दी। का फरमाई, वो सबे आए नहीं? अरे आवत होइहैं, का दिन बीत गया। अरे बिट्टी तैयार यहाँ। तैयार यहाँ तो घरे में यहाँ कतौ बने में थोड़ी जो। हाँ, हम खुद ही कह रहे हैं उनका कि बिटिया तैयार रहा, जूड़े में चली जाऊ। तो अच्छा। ठीक है, तैयार यहाँ वहीं आवत होइहैं। ठीक है, पूछत रहे। चलो ठीक है। हम तो कहा ज्यादा बोलब, बोलब ना। नाहीं तो पता लाग दिखे। जो बूढ़ी माई यहाँ बहुत खरी है। हाँ। आई, आई। हाँ, आए तो गए। भैया बना रहा, खुश रहा। बैठो। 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 हम उठत है। अरे बैठा, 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 बैठा। अच्छा, बैठा। फिर माई बोला के लेके आवत है। हाँ। का बोला के लेवे, पहले पानी वानी के इंतजाम कर जा। पानी वानी कुछ ना, ये जान ले, अब वहीं चौराहा पे जोन से ये, अरे पियासा हो गया, तो ऐसे है ये यहाँ, तो वहीं खाए हुए के समोसा वमोसा खाए लागे हैं। तुम्हें मौसम में पनिया वो हजार के खाए हुआ, लेकिन हमें दुआर पानी चाही। परेशान ना हुआ है बेटवा, कुछ परेशान जिन हुआ। नहीं, जानती है हम आई, हाँ। पानी उनी ना पियब। हाँ। ज्यादा खा लीन, बढ़िया बनाए रहे। अच्छा, का कसम के आज पानी ना पियब? अरे पिए ही वे 2 मिनट भर, परेशान ना हुआ। चलो ठीक है फिर। अब तैयारी करावा। तैयारी होती है, पहले तू हम सुना। अरे तू बैठा ना, कुछ दिक्कत ना, तू बैठा। सुना, हम विदा करता ही, लेकिन अब मार गई, गरियाई गई, उनका तकलीफ देत गया, तो फिर ठीक होए ना, जमन बने हम उहे कह डालो, तोहरे मुँहे विदा करता ही। तू रहे अगुआ। एक दांत जिम्मेदार होइहैं बाबू, फालतू लफड़न न पड़ा, आपकी हो गया तू। बता देते हैं। अरे, कुछ ना देखा, सुन लिया, हम लिया जाता है इनका, ये अलग तू आपन लइके रहा। हम अलग हो जा, तू बताओ, और एक बात और बता देते हैं, अब उनके कहे में चल्या जिन, और चल्या तो जान लिया, तू जाने तोहार काम जाए, आगे पुलिस होए, फाटा होए, कचहरी, कोर्ट, इनका हम खूब जानित भैया। एक मारा जौन ते जितना हम अपनी जबान से जितना कही कि तोका कहे रहे, मतलब कि भाग के आया हा, तो एक मारा तोहार बियाह करा रहे, एक मारा फिर से एकदम हम विदाई करवा देते हैं। यह एक बात बता देते हैं। हमेशा अटल रहे, आजो अटल रही, रहबे हमेशा। देखा, मोहे से नहीं हम मानत ही, अजब के गलत भा, तो हम कोर्ट कचहरी थाना अदालत सब देखे यही, हमका सिखावे के नहीं है। जान गया ना, तोहका हम बेल भी ना दे। एक ताई हम माफ कर दीन इनके कहे से। हाँ, हाँ, समझा? हाँ। एक काम करा, तैयार करवाओ, जा, चली जा, तू चली जा, तैयार करवा जा। हाँ। हाँ, काहे बिना जो नाटे। जा भैया, जा देखा, तैयार करवाओ। कहो जीजा। हाँ। हम तोसे एक बात पूछे चाहत ही, तू काहे भौजाई के कहे में रहत है? अरे यार, घर में रहा थी तो सुने के पड़े, जहाँ चार आदमी रही है, सबको सुने के पड़ता, ठीक है? अरे तब की हमरे दीदी के दिक्कत है ना, जाने रहा। अरे ना होए, जा बेटवा, कुछ ना होए, जा देखा तैयार कर, जा, जा, जा बेटवा, कुछ ना होए, हम ही। का हो चाचा? बहुत रद्दी बा सारी। गुंडा मवालिया है का सार? देखत तो बार इतना बड़ बड़ रखाया है, होश में रहा भैया, अब हम बाद में हम दोबारा हम बीच में ना आउब, जौन का कहा था? बता दी, खुदो जल्लाद है, कहा देखत ना है। देखत तो हमका धमकी देता है यार। देवे करे, केहू के बहिन मारी जाए, गरियाई जाए, तो मार के भगाए देबे, तो केहू भाई होए, थोड़ी बर्दाश्त करे। लेकिन चाचा, तोका बताए ही, हाँ। अब कुछ भी हो जाए, हाँ। लाई चले के बाद तोका बता देते ही। का कर दी? नहीं यार। जौन हो निर्छल हो बोल। लाई चले के बाद जानता है, हो जाए अब अलग, तय करा दे। अरे उ सब हो जाए। कराए के बाद। आ गए ने सब। नमस्ते, नमस्ते। और भले यहाँ दुल्हन? हाँ, बढ़िया। आवा फिर, अब चली? हाँ, चला, लेकिन तोहरे ना दे विदा करता ही ना, हम विदा करित ना। अरे सुधर जाए तो बढ़िया बा, और ना सुधरिए तो भोगिहे जिंदगी भर। नहीं, कुछ ना होए, कुछ ना होए, कुछ ना होए। चलिए ना, तब चलबे नहीं, हम जाब ना। वो कहा थी कि अटकील हो गया, रोटी गिनुआ दे थी, ती कौनो भल मनैया है आजकल, केहू के एक रोटी भूख या केहू दुई रोटी खाए। इहू जमाना में है गिनुआ रोटी चले। नहीं, नहीं, आप परेशान न होए, अब ऐसा कुछ न होए, हम खुद अपनी नहीं सब वहीं का। होश में हो जा, जा। भैया, सब हो गया। हो गया, हो गया। अब बात दीदी परेशान जिन करत जाया। नहीं, नहीं, हो गया। ठीक है? हाँ, ठीक। तो जाते हैं। जा। चाचा, इनका सबको कैसे पता लाग गए? के बुलाए रहे? अरे, गाँव देश कहन सब सुने रहेन। अच्छा। तो वही है ये ना? सब ना निका, हमार जान ला दोहरी चला लाग गई, चुप रहा, दोहरी ना तेहरी, तू अब वहीं दी जान ला। गुंडा उंडा है का है? ओह नो! गुंडा बाटेन। जा, जा भैया। हाँ, चल, चली, हियाँ चल। ज्यादा देर रुक। अरे रुके का, चल, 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 चली फिर। हाँ, फोन मिलावत हाँ, हुआँ खड़ा हो, चला, चला। अरे यार, कुछ ना हो, अब केहू से बतलात हुई, आवा। चला। ले भाई। आवा। चल, ताही माई आए। हाँ, चल। फिर आओ, रुकब जल्दी नहीं। तै आओ, हमरे बैठ जा। पकड़। अरे यार, काहे के बड़े हलबुलान? ए माँ, चबिया। हैं? तोहार पेट न छूट गया, चबिये हेरा गया है बहुत। चलता ही अच्छा। पलागी। आवा यार। बाटल तो बाबू। बाबू, हाँ? चला खा लिया। नाहीं बिटिया, भाई न खाबै। काहे का? जौन कचाल, ए बिटिया, उखिए के रसा का? अरे, वो दीदी खियाँ से मंगाए रहे थोड़ की। वो खाए, गरजत है एकदम हम। गरजत है? हाँ भाई, कौनो दिक्कत नहीं। अब भाई न खाबै। खाबे ना? नहीं, नहीं बिटिया, भाई। तोका बताए दे चाही, हम रेन के चली आवत है ढेर की। अरे तो बिटिया, सबेरे तू इतना दई दे दू, हमसे खवाबा नहीं करते, और का कहे? कतो धरे यहाँ का? नहीं, खा ले सब। कुकुरे कौरो ना दे। भले नहीं देते, यहीं पुकुर पुकुर रतिया भे भूखत ही, सोवत नहीं देती। कौरा न दे। के रहा अरे नहीं यार, सब जानता है, दूसरे गांव ज्यादा बोले लाए ना रहा। अरे बहुत हमका जल्लाद दिखात है तो। चला भाई, ये है घरे है, पहुँच गए है। चला, अपना अपने कमरा में आराम से बनवा खावा, बस और कुछ करे के नाहीं ना। जान ला, हम तो खूब तेज, बिचवा रस्ता में बहुत तेज भगाए रहे। काहे कथा बरे इतना थोड़ी उकर जात है? के आओ दुलहिन गौने के रहन का होए? अच्छा, अच्छा। तई कुछ उस टाइप में हा का? और का? गुंडा अरे लुच्चा है ना यार। गाँव के लुच्चा है सब। अरे यार, फालतू ना बोले के चाही। केहू गाँव तोहरे बहिन बिटिया हो, केहू उल्टा करे, सबक क्रोध लागे। समझिए कि ना? जा लिया जा घरे में। चिंता जिन करा यार। कहाँ गई तोहरी अम्मी? देख, बुलाओ। कहा थी चाचा? हैं? जाई ऐसे में होए। अब हियाँ लाए के हुआँ से हियाँ डराता है। या आही तो हम सबे। अरे, आहा हियाँ बहरवा पता लाग, दू चार लाठी दुमोड़। हाँ, हाँ। भले रहू। हाँ, हाँ। चलो ठीक है, तू जा, इनका कहा था लिया जा घर में, काहे बरे डेरात हाँ? जाते ना का भाव? अरे जब ना लग जाए। डरपो कहाँ चला, हमरे घर में पानी दाना कराई लग जाए। जा लिया जा। लिया जा। फालतू परेशान ना हुआ, आही तो यही। इतना डरावत कई दिन रहते तू। चला हम कुछ करी, दे हुआ मनई कैसे रहन है। जाते ही बाबू, फिर हम बर्तन उर्तन मांजे। जानती है, अपने कमरा में साफ सफाई करा। ये कैसे आई? और जौन हो आती बिटिया। बनवा सनवा है, ठीक है? निकरे दे कद बताई। चलो। निकरे दे आज इनका बताई। आखिर ये माने नहीं, चले गए। कहते बिटिया। हाँ बाबू। शांत। निकरे दे। एक निकरे दे। तोरे देवरवा। अच्छा। निकर जाए ना, तो ये जान ले, मारू बिटिया डेराव जी, पुलिस थाना दरोगा हम दिखा। इनका दिखा दे, बिल्कुल इनका राज इन दे, अगर रच्चे रुक गई, तो फिर जान लू, तो आज सर्वनाश है वही दिन। सही कहा। हाँ, ठीक है। कहा, अपने वही कमरे में केवल झाड़ू लगाऊ बस, हैं? अपने बर्तन धोऊ, अपने बाल्टी यूज करू बस, हैं? जाई तई चाचा के। चली बाबू, जाई। इनका बिटिया ये समझ में आवत, हमका का ये मन का मारी कुलरी गड़ा। मार दे, चल, मार। मार गरम। तू जी ना बाबू, हम अकेले काफी है। हमार, हम आई। डेराव जी अब, आवा जे कदे। चला। चला जना लियाए लाएन। लियाए का लाएन, एक जने आए नहीं। कहन नहीं है, कहो, घर जाना है। इनका? और का? का दे चाची? का बा? ई जान ला तोहार सबके चाचा का आशीर्वाद रहन तोहार सबके। लाई देन, अब हमार जीवन जान ला पार हो जाए अच्छे ढंग से। तू खुदे ना आए रह बउजे, नहीं तो उनका ना भौजाई के डेरात रहा से, लेकिन अब डेराबो जिन करे। ना, डेराए के अब ना, एको मिनट के ना डेराए क्या जान ला। वही मेहनत को मारत पीटत रहे, भौजाई कबो ना बोल पावत रहे। करे हियाँ, का करे आए थे? बोल, का करे आए? बोल, बोल, बोल जल्दी। दीदी, पैर छोड़ दू, हाँ, बता देता ही तो। बाहर नहीं तो हम दबा दू, दबा देब नोटा, मर जा। तू हरामजादा। तू हरामजादा, अपने मन के बात। तो का आज मार जाओ। का कहत जा? छोड़ दो। दई झरक नाती पट्टी करवा मार। चलबो। मार दई झरक नाती मार डउबे करब आज। मार जाओ हम। हरामजादा, कहाँ जाबू? कहाँ जाबू? जल्दी मार दो। कहाँ जाबू? नाही, उनके कहे जौन कह दे, कह दे। अब ई सब कुछ ना कर पाए। हाँ, तो अब करबे ना, तब चलिए, तो वो न करे। वो का होला? वो का होला? आवाज कहाँ हो रही है? ए, मारत अरे भैया, इहो करिए का रे? निकरा न दे, मार जाओ। मार जाओ, भीतर। काहे मार दिया है? काहे मार दिया है? काहे मार दिया है? हैं? चलो। अब हम मार देता सारे, मर जाएगी हरामखोर कुत्ता। बाबू को मेरा छोड़ दे, बता दे। क्या नहीं? एक, एक। मर जा, बताओ दे, तो मर जा तू। मर जा तू। मर जा। ए बिटिया, चल थाने चल। हाँ, चल थाने। हैं? जाबे है, जा, चला बाबू। चल बिटिया। थाना अदालत का करबू जाके, कहाँ? ए, ए बिटिया। ये सब तू मरबे हो? आय? तू हमरे मेहरारू को मरबू? तू मरबू हमरे मेहरारू का? काहे मारे हो? काहे मारू? कहाँ का दुल्हनिया? हियाँ। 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 तब भैया काला काट दिया। का भा? हम मारत रहे, आज हमका मारे लागे। मारे गरियावे रहे, अरे ठेलत रहे, उहे अटे। का करे ठेली हूँ? अरे हमरे कमरवा में झांकत रही ने। हम इनके कमरे में का करे जाब, अपने कमरे में बहारत रहे। तो हमरे कमरवा में का झांकत रहू तू? देखो कितना झूठ बोलती है। चले चलाए न समझे, जोन यहाँ ना कलूटी। हम तू ना बोला, हम तोका कुछ कहा थोड़ी है। ये जो हमका मियाँ राम नाम जाते हम अपने भाग बुला ले, हम वहीं रहबे, मियाँ रहबे ना। अरे। ऐसे हरदम मार खात रहा, तोरे का ये मियाँ है। बाबू की, हाँ, समझे? ये गाँव वाले गोवाल लागा मारा था सब। अरे, बोला कि मैं डालूंगा, ये मुजरिम डाल के बस। अब बस बहुत होइ गया, इनके सबके मैटर में बोले कि ना, देखे हम इतना चला करे, कौनो दिक्कत ना, हमारा चाहे जौन करे, चला। हम तो पहले से कहत है कि हमरे घर के मैटर में क्यों जिन बोले। खड़ा हाँ हियाँ, चलता है दुश्मनी लेता है, फंसा देंगे सब एक कोई। तू काहे ना बोलता? का मतलब, मुँह लखता है, देखत तो है, मारत है उनका गिरा के, मुँह लखता है। काम करा सुरक्षित, चला इनका लिया चला घरे। हाँ, तू सब जाते हैं, एमुरावा हो। या हमें तो हम मारब। काहे मारे, मरवत रहे। जा, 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 भाग, जा, जा, जा। बाबू चला, कौनो मतलब ना है इनके मैटर में। अच्छा, देख ले भैया, का देख ले? का हमारे हमें नाय रे, पहले ही बतावा, हमारे हमें नाय, नाय घर मा, हमरो आधा है। तो फंसा दे तोका सबका, सबका घेर के मारत आ बिटिया का और बाप का, ये जान लिया। चिल्लाया जिन ना, ये लठिया मुहना में डाल देता। बाहर लगा दे बाबू, बाहर लगा दे। वाले मारत आ। बुला, बुला, तेका बुला दे, बुला, सब बुला। जानता है तो है। बुला, तेका बुला दे, बुला। हमारे गाँव में तो अरे राम हो, अरे हमका तो मारत हा, अरे हमका तो मारत हा। अरे बहिन, अरे बहिन। तू सब निकल जा, इनका हम एकदम हो कचरा धोई के। वाह, नहीं तो लत जाए तो सही हो। हाँ, जा, जा, इनको बताइए। अरे, अरे, इतना दिन करा, हम कहा, अरे, खत्म, हम समझाओ क्या? अरे, हम कहा कि हम घर दुआर अपन छोड़ के जाबे। ई लिया क्या है, हमका दिवावा है, मैं आधा। बात चलबे बाद में वो फैसला। इतना ना डराई बाबू, तू कहानी कितना डरा। हम लोग दिया जी ना तब चली। लिखा दे। बहुत अच्छा करे बाबू, भले लौट गया है ना, ये हम जाते ना। काला कह दे। हाँ, भले काला कह दे। नहीं, जा ले, मार दो। हाँ, मार तो दौड़े करते ना। नहीं, नहीं। गए। बाबू, वो हमारा एकदम दिमाग खराब कर ले, हाँ, का मतलब रहन फालतू। हम ये राम रे बार बार मार खाओ ना, अपने भाई लगे फोन करके चली जा। चाचा, ए, जिन करा, बंटवा देना है, देखा अरे, था मारत यहाँ, ये कौनो बात क्या आवा, पहले बताई हम। का मतलब रहा बाबू इनके मैटर में? देखत हा लावत देर न भय, मारेन गरियन, अब चला इहे हो तोहरन भरोसे। तू ही नया लिया आवे। अरे, अब हम का एह तरह जानत रहे हे? ए, ओस बहुत तउआत रहन चलता है उकर ले, बोलत ना यहाँ। कुछ ना है, वो चला इनके उथम लड़ा, मूड़ फोड़ा आपन एक होई गई है। अरे, हमका लागत है मजे मजे होई गए सोहदा एकदम। खत्म है। अरे तू हुल तो मारे है बुढ़ौना के, रोके लागे ना, तू उठे लंबा लंबा लेटा दे, वही मारे का आवा, पकड़े हम रहे गटाई नहीं, बतावत हा। मरऊ के यार मार दे, उ बुढ़ापा का कहा थी ये? मर गया बिहान तो और बांध दिया एक गोड़ केला छिलका बा, एक गोड़ कबर में बा, पता लाग मर गया। तिही घर में जोन ते दुनिया के पुलिस थाना हो, पोस्टमार्टम हो, बिहान आरोप सब हमरे ऊपर लागा, उ कलूटी लिखाए दे हमका। चाचा, अपने भैया के लगे फोन लगा देता हूँ। अरे हम कहा थे। हाँ, जा, कौन लगा दे बाबू, जौन हो क्लियर कर दे, फंसा जिन बीच में इनके मार। अरे चाचा, अरे आवत दे, ए भाई, काहे ओ, हाँ, जिन वो बहुत होई गया। तू अपने यार क्या माँ सब बांट के दबा दो। अरे यार, ए भैया, ए भैया, ए भैया, हाथ जोड़ के जिन लगाओ फोनवा पे यार, चाचा। काहे ना लगावे, अब हियाँ हम 1 मिनट ना रहबे। हम चाचा बहुत कहे ना, अगली दाई तवा चली आए। हमार कौन गलती है, पहले ही बताओ, हम का कर सब गलती है। बिजी है बेट का तो। अरे चाचा। का चाहत है खिया रो? हम ना रह तोरे साथे, वो हमार तो बनबो ना करे। अरे हमार कौन गलती है, हम तो का मया तो ये और कैसे मया, पहले ही बतावा। वो तो दिखाते हैं। मयात होते तेहतरा जात हो गए। जात। का रोके? लाग है 1 मिनट। हेलो। हाँ। अरे ले बतला देती। हेलो। हाँ। माई कहाँ गई भैया? बाटी। दे तनी फोनवा तो। दे दे, ले माँ। हाँ भैया। हेलो, हाँ भाई, हमको फिर मारे यहाँ। अच्छा, घबरा जी, हम लोग 10 बजे पहले ये चला है, अब उनकी बात बहुत बिगड़ गई, तो आपन देखे, हम आपन देखी, अब हम कबो बिगड़ ना करब। हाँ, हम तो कहत रहे हैं। हाँ। कहत ही, कहत ही कुछ न हो पाए, परेशान जिन हुआ, अब का बताई हम, आई गए अंदर वो मारे लागी ही। अब भाई जैसे मन कहा वैसे करब, हम लिख के त ना दे पाउब केहू के, हम के का कितनी बेर रखाउब। तो बस न रखौबे, तोहरी बाप के दांत नहीं, हम तो लड़का जाता है, विदाई होई गया, चला आवे लिया। भूल जा। अब हम कब भवन के यहाँ विदा न करब, वो आपन देखे, हम आपन देखे। हाँ? हाँ, और जेकर इतना होए, तू इतना अब वो बनत हुआ, तो पक्का स्टाम्प पर लिख के दे कि हमारी बिटिया कुछ हो जाए। लिख के दे दे। लिख के दे दे। का लिख के दे दी हम? बियान हम कौने भरोसे लिख के दे दी? हियाँ तो पहले कह दी भाई। लिख के दे दे चाचा। या। फालतू फंसा दी इनके बात में। कहा उ लिख के दइहैं चाचा। का लिख नहीं, चाचा ना देंगे लिख के। चाचा के चला पेरा। उ हम भैया ना। चाचा लिख के दे दे। अरे हम ना यहाँ ना ले बतला। हम तोहरे ऊपर केस कइ देबे का जान ले, हम जेल करवा देब तोका सबका। हम दहेज पैठन में तोहका लिखा देब, सारी जारब। हमार बिटिया हम ले आवत ही, हमार बेटवा जाता ली आए, और तू आपन देखा, हम आपन देखी। और हम तोहका दहेज पैठन में लिखा देब, तू चल जा गया। एक काम करा, तू पठाई दे लड़कियों को अपने लिया जा जानू। हाँ, हम पठवत ही। ठीक, जा, ठीक। ये लिया आओ। ठीक है, ठीक है। बहुत सही। का हो चाचा? का बा चाचा, चाचा? बोल नहीं पउता जब होत हियाँ, आज चाचा, का हो चाचा, इतना लिया आया, भेजवाऊ देता ही तो, अरे। का करा, मरवा डावा? अरे देख ला चाचा। नहीं भैया, बेकार हो ये जिंदगी, जान ले, अगर कौनो केस डाल दिए तो। अगर अब गया ना, बाती तो है, बात ठीक है, नहीं भैया, बस वही बहुत हो गया। अरे देख ला, पड़ोसी यही तो है। पड़ोसी है, जाए हम खुदे रे, अब चाचा का कहिए? बहुत सही। दूध चाचा कहे पार आए चुकी यही हम। मार खाए कुछ कह पाए? हम का कह सकी, हमें बतावा, अब का करी, तू इन बतावा। तू सारा खुर्थिक जा, तू है। तू गलत यहाँ बहुत कुछ कह लिया। हाँ? तू खुद ना कुछ करे बोल ना नहीं करे, मुँह बाल लखत रहा, हम सब न होए तो तोहूँ गाँजा जाते हैं, वहीं सही हो। हम सब न होए तो इनका मार के उ बुढ़ौना जो ना बा, उ लठिया काहे मोहरवा खड़ा रहा उ? अरे मारत तो रहे है, कहा मर गए, मर गए, ना दूधिया लहा। अरे तो हम ही चली जो नाटा हम आफत ले ही हो खोपड़ी पर। केहू घरे में सब जाऊ ना सके, बिहान चोरी वोरी में लिखा जाए तो का करे हम सबे? हमार का होए चाचा, एका बतावा यार। का होए, दूसर बियाह, अब और का होए? हाँ? ऐसे अभी बहुत उम्र पड़ी है। चुप। इनसे जब ज्यादा टाइट आए ना, तब है रहे। चुप रहा, अच्छा, फालतू ना बोला। चला, हो जा लिया, जा, जा दुल्हन बैठा घरे में, आवत हाँ भैया तो हाथ जाओ। कौनो हल लेके निकाल। कौन हल निकारी रे, दिमाग खराब करते यार, ई बिना मतलब का। अब कैसे बीते हमारे? जैसे बीते सही बीते, और भौजी के मया। तब तो पगार पावत नहीं तो बिना गिने चुने लइ जाए भौजी, ल्या भौजी। साया धोवत हा, खाना बनवत हा, तब नहीं समझ में आए। अब का होए, जाते ना रहा नहीं लई। कहता कफन पहन ली। अरे जौन हो देखा चाहिए यार। कफन? हाँ। जा तो का दूसर जन पहनावत हम। उ तो दूसर के पहिरावत कफन, मरे के बाद कफन पहिर जात गधा। अरे पहिन के इनका सब लेटा दी लंबा लंबा दुइनो जे के मार डाई का कहता तो। कहा थी सर पे कफन बांध लेई। अरे बताइए भाई। दिमाग डिस्टर्ब, कुछ समझ में ना आया होता है। रहते पहिना उठी है कफन। बाबू। हाँ? बहुत गलत कह दिया जान। अरे यार, हम तो अच्छा सोच की, लेकिन का बताई, कहे ना आजकल। अगर हुआं का आदमी जौन आए रहा, इनका हड़काई से अगर वो सब आई गए, ओकरे चाचा। बाद बवाल हुई गई। और एक चीज, अगर ये बुढ़वा मर गया, घर चाचा। उठे। का आवा चाचा, चाचा करते यार? समझाए रहे ना। हे भाई, ये छोड़ दे। का? समझाए रहे ना, मेरे दीदी के तंग ना करे ना। हम कुछ ना करे ही। तो के करी से? चाचा, बचावा। बाबू। हैं? तब वहीं ते सही रहन, कम में आँख खुला ले। आँख ना खुलाए बा, घाम है तुम्हारे चश्मा उसमें पहली बार। बतावा। हम, चाचा बतावा। ए भैया, लिया आइले अपने बहिनिया, तू जा, जाने परेशान हम कुछ ना करे ही। बेटवा। कहाँ बाटी मेरी दीदी? जानता हाँ। ए, कहाँ गऊ? आवा। या ननकऊ आ यहाँ। चाचा। समझावत रहे इतना, तब हो। चल, कहती थे। बाहर खोल के यहाँ का मतलब गुस्सा में है। और का? और भैया? हाँ। भले। हाँ। जा बे, गिए लेता हुआ अपन दुल्हन। ठीक है। पानी उनी पीबे बेटवा? पानी उनी ना पीबे। हाँ। का, रिसिया जिन, अब का करबे, अब हम तो बहुत अपने कोशिश में कीन है। तुहूँ बहुत बड़ा मनसेधू बनत रहा। के मारी तुम्हारे बहन बतावा तो? बन फूंक दे बाज बरिन जाए। के भौजाई यहीं घर में बाटी। कहाँ बाटी? चल दिखावा तो। का कहीं, हम तो कहा था माचिस माचिस वो ले हो, निकाल ला, नहीं फूंक। माचिस वाचिस कुछ ना, चला दिखावा। रहा है, हम तो अब रोका, रोका ना, जान ले, अशुभ होइए इनके हाथ का में। अशुभ होइए? मर्डर उर्डर न कइ दे हम। ओह नो! रुक जा, पहले कहाँ बाटेन उन? वाह, देख। चल, अब कुछ तो करे और ऐसे मारे ने। कुछ करे और एक ना है, चला घरे बस। का कीन जाए? दिखाए दा, दिखावे कहा। चल भैया, आओ। एनहू देख ले। चलो दिखावा। यहीं रहा तू सबे। आवा प्रताप, तू हूँ आवा तो। हम आई। जाते ना का? मारा हो रहे ने। हम फंस न जाई, हमें डराते या न तहिन। बाबू, अब का होई, हम सोचत हैं। कुछ जिन डरा, कुछ तू सोचबे जिन करा। इनका सबका ऐसे नाच न नचा दीन तो कहू, ई ठइया ऐसे सांस लेब, एक महीना सांस न लेब, इनका सबका बंधवा दी। अरे कुंभकर्ण हो जाबे बाबू। ये जान ले। ई है बहुत बढ़िया झगड़ा कइ लेत है बाबू। तोहार बिटिया हम आई देखा, हमका कितना अच्छा असर कइ दिए। परत है ना, हम बढ़िया, हमहू तोरे जोर के तोड़ लाग है। दुइये मने इनका सबका। या यही सबे हन। ओह नो! ई आई। एकदम गन्ना खोइया होइ गया है। भूला तो है। अबे चर्बी घटी ना, एक माचिस भूल से फेंक देब ना, फूक जाबे। फालतू ना बोल भाई। हमरी दीदी काहे भी न मारू तू सबे मिलके। अरे तोरे दीदी गलती करिन तब कौन मारे। गलती बतावा हमका ना? फालतू जिन बोला, जौन नोने बोरा ऐसा है। फालतू ना बोलता ही। हाँ। हाँ। एक चीज बता दी। बतावा। बैठ के। बैठ के बताई? हाँ, बोला। अखिया निकरवा ऊपरा लग के बोला। इनका सबका जायदाद बताई। काहे बिना उनका सब जाए दी? ए भाई, ये जाए द्या। हाँ। कोनो मतलब है ना। चला। लड़ाई झगड़ा जिन करा, जे जौन करम करे, उ भोगे। इनके कीड़ा परी है। एक चीज तोका बता दही। तो ऐसे देखा था, आँखी निकरवा ले हैं, इतने उम्र में। तू जौन करे। निकरवाई, चश्मा लगाए यही। काजनी तो आँख निकरवावे वाला। चला है। कहो। हाँ। बुढ़ऊ। हाँ। तू हमार मेहरारू हमसे अलग करवाए का पावत हा? कुछ नहीं पावत है। तू हमका नहीं रहा दे, हमरे बिटिवा के नहीं रहा देता, दोनों परानी। खा तो गया, खा तो गया, और का खाब्या? लिया जाता लिया जाता है। अब अउबे न करे। ये गौना वाले गोहार लगे, अब मिल के फिर मारे आए, आए, आए। तब मारे आए, आए। मारे आए, आए। या मारे तो। बहुत जल्दी हल्ला मचावे लागत, हम खुदो डेराए लागित है। नहीं, नहीं। जानू, ऐसे करबू रे, भागत नहीं। हाँ, सही है, जुगाड़ बढ़िया लगाए हैं। जाए, हम तो ये लगती रहे चली जाए। हाँ? वो कौन है नटवा के यार? चाची, अब हम ये कभो आओ ना। जौन भूल चूक भव है, उसे माफ कर दो। कुछ तो ऐसे कौनो गलती ना है, लेकिन वैसे होइए बा, कलूटी का करबे करबे। बतावा, इतना कुछ कही तो। दीदी चला। चाचा। अब भाई, अब का करी, हम बहुत हो गया, हटावा, अब हम कुछ न कर पाए। चाचा के समझावा। नहीं, हम ना समझा पाऊँ। चल, ठीक है। जा, खुशी रहा। जब तू बोली ना पे तो का करे चाची चाचा हम? हम भाई, अब जब ओके खुदे ना मन है, का कहो, बाने बाजार थोड़ी लागत है। जहिन खो यार, बार बार मारबा करिए उबे, तू सब। अरे यार, हम कहाँ मार कर गया होता? अरे तू ना, तू है आज करम कमाही आई जो ना तोहरे साथे भवा, समझ गया कि नहीं? सुना यार, अब देखा, अब पहली बात तो अब हम एहमें बहुत ज्यादा बोल ना सकित, कहो। और का मतलब? देखत तू तो जब वो खुदे ना रहा चाहती है। ढेर बोले के मतलब आ लिखा देंगे। ओह नो! कौनो मतलब है ना है, जा, जा, हटा जा। रखा यार तू फालतू। चाचा। अब कुछ जिन कहा, कह चुके, अब जा। सुना, पहले हम एक चीज अब बताएं। अगर हो गुंजाइश तो देख लेते हैं, अब ज्यादा दूर ना पहुंचा। अब हम तोहका बतावत है गुंजाइश, जुगाड़। अब तोहार दूसर हम जो है मेहरारू लाऊ। अरे चाचा, एसरा जिन करा। दबंग मेहरारू। अब एस मेहरारू ना आए, अब ओस मेहरारू आए कि जौन इनके मुहनम लुआठ, भारे के महक लुआठ चाही, तब तोहार जिंदगी पार हो पाए, ना तो पार हो पाए। अब अच्छा, हम लाख के तू विश्वास मान ला, अब आई हम लाख की कोशिश करी, तू अब विदा ना करी है। देखा, अब जनता है ना, और काहे सब ओकरे रहे के मन है ना, तो उसी वैसे उ नफरत कर चुकी है। अरे भाई, दू दू हमारी पीट गया। कहाँ रहा के रे, ये जब तक तोहार बियाह न कर दे, इतना वादा करता ही तू हमरे साथे रहा। कहो, बस ये इतना भाई कह सकी था। हाँ? तब बियाह तू अपने लगे से कह देबे का? का? अरे, अब भाई, कुंवार ना हो वैसे। अरे, वैसे कुछ लागे कि ना लागे? अरे, होए जौन कुछ होए भाई, आज कुछ तो धरे है। 10-5 अरे, हाँ, 20-25 हजार। तो बस, बहुत है। लेकिन मान ल्या, कइ लिहिन। हाँ। अब फिर वही। अरे, तो तू ओका बड़ी टेंशन जिन ला। अब की जौन आए ना, ऐसी टाइट लड़की लगा। नहीं तो लुई ना, इनसे दूगुनी रहा है। बटोर दे इनका, इनका पानी पिया दे। हाँ, तब तो समझा? सही रहे। सही है कि नहीं? और का? भार एक मोहर जब तक लुगाठ मिले ना, तब तक भार सुधरे ना, एका बता देत ही। ऐसे तो का दबा के रखे रहे। अब बार बार कोशिश हो के यार, अब वो विदा उदा न करिए। बुढ़ौना न जाए तो फिर? के? जौन बैठा है अंदरवा। ए, रहाई दे इनका ना, ये कितना दिन रहते, बात सार बहुत कलहा, माने के पड़ी। देखा ना, हमारा ही एक्टिंग करी। हाँ, तो रोके ना हो तो चला, हम देखा बाटे, एक जने हम बतलाब तो बियाह कराऊ, पक्का है का जान लिहा। लेकिन इस तरह जिंदगी हमको नीको ना लागत है। अरे, सब कुछ हो जाए। कहाँ ठीक है? चलबे, खाबे, बे, की है करत रहा? हाँ, चला भैया, चल। चला। हाँ, चला, सबको खा भैया। चला। यही परा, हाँ। नमस्कार भैया, अरे भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबको स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। तो भैया एकर तभी होइ गया, अभी जान ला छूटी छूटा होइ गया, अब इनका ही मेहरारू आए न होए ना, हैं? सही है, ठीक है। चाचा, ए चाचा। का हुआ रे चाचा, चाचा करते? का होए हमार, पहले ही बता। तो हाँ, दूसर बियाह होए। अब भैया इनके अगले पार्ट में दूसर बियाह होए। वहाँ गुआ फोनो कर देहन हमको लागे। फिर ओकरे बाद रंगबाजी चालू होए भाई। रंगबाजी ना है, ओकरे बाद आगे बताओ न का होए, लेकिन देखबे तब फिर आनंद आए भैया। हाँ, और ई कैसे लाग वीडियो, एका आप सब बताइए कि लाइक शेयर कमेंट करिए, और वीडियो कैसे लाग बताइए। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद।